अच्छा अम्मा, तो हम चली था ऑफिस, शाम का मिली था। हाँ बेटवा, आओ शाम का। दखिनहा चाची, चली था। ठीक है भैया, जाओ। दीदी हो, छोटका बेटवा तहार बड़ा होइ गए, एकदम बैटरी फुल लागत है। ए दखिनहा, अब सुपो क ओलारम सुपो में थोड़ी ना रही, बड़ा होई तो बैटरी फुल लगबे करी। हमार बच्चा बहुत मेहनत कीन पढ़ाई में, पढ़ लिख के सरकारी नौकरी करत ही हमार लाल। हो दीदी, ही पड़ोस में रहि के हम नाई जान पाएन कि तहार बेटवा सरकारी नौकरी पाई गइन, मिठाइयो नाई खियायो। चलो अब आज मिठाई खियाओ, रसगुल्ला छियना वना। ए दखिनहा, मिठाई तो हम खिएबे करब, लेकिन अगर तोहरे नजर में कोनो अच्छी लड़की उड़की हुई, संस्कारी, पढ़ी लिखी, तो बताओ। बेटवा के हमें बियाह करे के बाटे, हम सोचत है कि हाथ पीला कइ दी अबकी लगनिया में। इतना अच्छा घर दुआर परिवार, लड़का एकदम बैटरी फुल और सरकारी नौकरी करत बाटे, एसे अच्छा घर हमरे भतीजी के नाई मिली। काहे ना हम अपने भतीजिए के यहाँ बात चर्चा चलाए दी, जम जाए सट जाए तो होई जा हमारी भतीजिया राज करी राज। देखे ताके में तो हमार भतीजिया खूब सुंदर का बाटी। हाँ, आ काम भरे पढ़े लिखे भी बाय। का सोचे लागी दखिनहा, केहू बाय नजर में? दीदी हो, जैसे चाहत हूँ ना, वैसे हमरे नजर में एक लड़की बाय। आ कहूँ दूर का नाई, वो हमार भतीजी हुआ, भतीजी। बहुत सुंदर, बहुत सुंदर बाटी आ पढ़ी लिखी भी बाय। केकरे बियाह शादी के बात चर्चा चलत बाटे दखिनहा? अरे सलोनी के मम्मी, तोहरे देवर बबुआ के शादी के बात चर्चा चलत बाटे। तहार बूढ़ा कहीं कि कोनो लड़की हुए तो बताई दो नजर में, तो हमरे उहे एक ठो भतीजी बाटी, तो उहे हम कहत रहन कि बहुत सुंदर ही, पढ़ी लिखी ही आ संस्कारी ही। अरे देवर बबुआ के साथ ना जोड़ी एकदम परफेक्ट बाटे। अरे दखिनहा, जब सब कुछ ठीक ठाक है तो बात चर्चा चलाओ हमरे देवर बबुआ के शादी के अपने नैहरे में। हाँ दखिनहा, अब हमें ई सलिया में करे के बाटे अपने बेटवा के बियाह, तो तू अपने नैहरे में बात चर्चा चलाओ। अगर हमरे घर दुआर में लड़का तोहरे भाई भौजाई पसंद आई जाए तो हम शादी कर लेबे, लड़की हमें भी समझ में आई गया तो। ऐसन बात बाटे तो हम ही लागे अपने नैहरे जाई के हम अपने भाई भौजाई से बात करी थे। एसे अच्छा घर दुआर हमरे भतीजी का ना मिली और वैसे अच्छी लड़की तोहरे लड़का के लिए ना मिली। तो बात चर्चा चलाए, अगर होई जाई तो बहुत अच्छी बात है। ठीक है दखिनहा, ठीक है, तो हम चली थे। अरे आई गए हो खाना टाइम पे, तो खाना खाए जाओ। नहीं नहीं सलोनी का मम्मी, बाद में कब आओ। ठीक है। अरे भैया भौजी, अब का बताई तोहरे लोग का कि लड़का लाखों में एक बाटे, लाखों में। देखे ताके में एकदम से हीरो बिलगात है, हीरो। अब पढ़ा लिखा, संस्कारी और सरकारी नौकरी करत है। एसे अच्छा लड़का अपने लड़की के लिए नहीं मिल सकत है, बताई दी था तोहरे लोग का। परिवार भी बहुत सीधा साधा बाटे, ज्यादा बड़ा परिवार नाई बा, छोटे परिवार है। दू ठो बेटवे हईन, बड़के बेटवे बियाह शादी किएन, पतोह आवत जात बा एक ठो। ये दूसर के कहत हिन करे का, कई लो अखिया मून के भैया भौजी लोग, बहुत सुख में रही तोहरे बिटिया। ननद रानी, तोहरे बतावे के हिसाब से तो सब कुछ ठीक लागत है, लेकिन अपने भतीजिया के तो जनबे करत हू कितनी चुलबुली बाटी। उ बनावे, खियावे, माजे, सैते में एम्हा कुल में बहुत पीछे ही, ओका कुछ भी नाई आवत है। भौजी हो, खाना पानी के टेंशन ना लियो, ओकरे बजुइये में हम हई, हम कुल संभाल लेबे। हाँ, पड़ोस में हम हई, और देखे ताके में इतनी सुंदर बाटी हमार भतीजी कि वो हमार पड़ोसन ना देखते मोह जइहें, और हमरे नाते कुछ ओसे पूछबो जचबो नाई करिहें। हम उतना बोल दिए कि ओकरे कुल चीज आवत है, संस्कारी बा एकदम, एकदम से। बहिनी हो, जब तुहें कुल सब कुछ ठीक लागत बाटे, तो रिश्ते के बात आगे बढ़ाओ, हमरे तरफ से तो हाँ ही बाय। ठीक है भैया भौजी, एक दिन ना होई कि सबके लिया के लेके आई, अपने लड़की के दिखाई देई और उनका सबके पसंद आई जाए तो फिर शादी के दिन ठिकाना धराई के शादी बियाह कई के लड़की के लेके जावा जाई। ठीक है ननद रानी, जैसन तू कहो, अब तोहरे लगे जाई हमार बिटिया तो सुरक्षित रही, कोनो टेंशन नाई रही, हमें भी टेंशन नाई रही, अपन ओका सिखाए समझाए दियो जैसे ससुरारी में रही जात है। हाँ हाँ भौजी, तू ओकर टेंशन ना लियो, खाली शादी कई के एक बार घर में आई जाए, ओकर जिम्मेदारी हमार हो जाई। कैसे रही बा, कैसे नाई रहे बा ससुरारी में, हम कुल सिखाई दिया ओका, तू टेंशन ना लियाओ। ठीक है बहिनी, तब कोनो दिन सबके लिया के लेके आओ, फिर बिटिया के देख ताक लिया उनके लोग है। ठीक है भौजी। 2 महीने बाद। आओ पधारो देवर देवरानी जी, आओ पधारो देवर देवरानी जी, तोहरे घर में ही तोहर स्वागत है, तोहरे घर में ही तोहर स्वागत है। आओ पधारो देवर देवरानी जी, आओ पधारो देवर देवरानी जी। छोटका दुलहिन, शुभ कदम आपन अब अपने घर में रखा और चलो धीरे धीरे अंदर। ललका बिटिया, धीरे धीरे, हाँ, ससुराल हुए, धीरे धीरे। ठीक है बुआ जी। बड़की दुलहिनिया, ले जाओ छोटकी दुलहिनिया का, ओका ओकरे कमरा तक पहुँचाई दियो और बैठाई दियो, आराम करे। ठीक है सासू अम्मा। चलो छोटका, चलो तुम्हें तोहार कमरा दिखाई दीत है। ठीक। ठीक है जेठानी जी। अरे रे, हे दखिनहा। हाँ दीदी, बोला। दखिनहा हो, अब अपने भतीजी का टेंशन दिया छोड़, अब आई गई अपने ससुराल में, अपने घरे, तो हमरे सब हई उनके ख्याल रखे के लिए अच्छे से, तो तू बेफिकिर होइके अपने घरे जाओ, अपन घर द्वार संभारो। हाँ, देखा पकलकी बुढ़िया का, आपन काम बनता, भाड़ में जाए जनता। ऐसे कैसे हम अपने भतीजिया के छोड़ के चली जाई अपने घरे दुआरे, हैं? ओकरे बिना हमार वहाँ मन ना लागी। एक तो ओकरे कुछ दीदी दादा आवत नाई, यहाँ रही के हम ओका थोड़ा थोड़ा सिखाइब समझाइब, तब तो यहाँ पे पक्की होई, अपने सास के नजर में ऊंची होई अपने जेठान से। हम नाई जा सकतेन अबहिन अपने घरे। हमें अपने भतीजिया का ना अच्छे से सिखावे पढ़ावे का बाटे कि कैसे ससुराल में रही जात है, कैसे नाई, और कैसे अपने सास के काबू में करे के बा, कैसे नाई, कुल सिखावे का है। अच्छे से सिखाए पढ़ाई के तब जाब, जानो अपने सास के ना अपने काबू में कइ ले और ऐसा कुछ करे कि जेठान के नीचे गिराई दे और हमेशा अपन ऊपर रहे, ऊपर। हाँ, ई घर में ना हमार भतीजी महारानी बनकर रहे, महारानी, ना कि ओकर जेठान। का हो दखिनहा, कौनो बीमारी उमारी लाग गए बा का तोहरे? घड़ी घड़ी का जनी का अपने में बतुआए लागत हियो। अरे नाही दीदी, उ का है ना, सोचत रहन कि घरे कौनो काम बा कि नाई बा, तो उहे हमरे दिमाग में बा कि कौनो काम हइये नाई बा, का घरे जाई। जाए दे, 2-3 दिन ही अपने भतीजी के लगे रहब, ओकरे बाद फिर जाबे। कौन दूर बा, आवा जावा करब। हाँ, तो उहे तो हमहू कहती, कौन दूर बाटे, आवा जावा किहू, लेकिन अपन घर द्वार चेते के भी तो जरूरी बाटे। 2-3 दिन से, 4 दिन से शादी जब से ओकरा बा तब से यहीं लाग बाजी, तो अपन घर द्वार भी चेतो दखिनहा। जा अपने घरे, और भतीजी कहा थी ना, टेंशन ना लियो, अब हमार घरे आई गई ना तो हमार जिम्मेदारी होई गए, अच्छे से ख्याल रखब। लागत बाटे पकलकी बुढ़िया ना हमें खदियर के ही रही। कौनो बात नहीं, चली जाइत है, पड़ोस में ही है, पीछे के खिड़की खोल के चली आए पिछुआरे से। हाँ, अपने भतीजी का हाल चाल ले लेब, सिखाए पढ़ाई दिया। ठीक है, तब हम जाइत है। हाँ, कौनो काम लागी तो बतायो। हाँ, हाँ, ठीक है दखिनहा, जाओ। दूसरे दिन। हाय रे दैया, कहाँ हम अपन सिर पटक लिए। बूढ़ा हमार कहीं जा एक कप चाय बना लाओ हमरे खातिर, और चाय हमरे का पानी खौलावे नाहीं आवत है, कैसे बनाई के दियई? अरे दादा रे, अब हम का करी? बुओ नाहीं है यहाँ पे कि हम पूछ लियई, अब हम का करी? ए हमार भतीजिया। अरे बुआ, अरे बुआ, अच्छा भा चली आयु, हम बहुत टेंशन में रहन, काहे चली गई रहू बुआ छोड़ के हमें, हाँ? अरे हमार भतीजिया, हम नाई जात रहन, लेकिन जौन तोहर बुढ़िया बाटी ना, उ कही जाओ टेंशन ना लियो, तो हम चली गए। चली तो गए रहन घरे, लेकिन मना हमार तोहरे में लाग रहा, लागत नाई रहा, ई नाते बड़े सुबेरे में घर के पिछुआरे से आवत हई। वैसे तू नहाए धोए भयू ना? हाँ बुआ, नहाए धोए भएन, लेकिन एक टेंशन आई गए। बूढ़ा हमार कहीं जाओ एक कप चाय बना लाओ दुलहिन, और हमरे जानत ही ना चाय वाय ना आवत है बनावे। हे बुआ, हम कैसे बनाई चाहवा? अच्छा अच्छा, ते टेंशन ना ले, ते झूठो चूल्हा उल्हा बार के बर्तन वर्तन धर, तब तक हम घरे से अपने चाय खौलाई के लेके आवत हई, फिर ले जाए के दे दी अपने बूढ़ा का, कह दे हम ही बनाई दिए ना। इतना अच्छा मसाला बनाया ही ना चाय का, मसाला भी डाल दिए ना तो बूढ़ा तोहार खुश हो जइहें, कहिहें हमरे बड़की दुल्हनिया से भी हमार छोटकी दुल्हनिया बढ़िया चाय बनावत ही, नजर में उठ जाबू उठ। अरे बुआ, तब जा जल्दी से बनाए के लेके आओ। हाँ हाँ ठीक है, हम जाइत है। अब बुआ हो, चाहवा लेकर घर पीछे में से आयु, अगवा में बैठी है दुआरवा पे बूढ़ा हमार, जान जइहें अगवा सोईबू तो। हाँ हाँ हमार भतीजिया, हम घर पीछे में से आइब। वैसे तो जेठनिया नहीं देखात बाटी, वो कहाँ ही हैं? वो नहीं बना पावत बाटी, चाय बनाई के दे दिए। वो तो तुम्हें भिड़ाई दी काम में, अपना आराम से सूती ही। ऐसन बात नाई है बुआ, जेठानी जी अपने बिटिया के स्कूल भेजे के तैयारी करत ही। हाँ, वैसे लुसुर लुसुर करिहे, जान गई ना कि देवरनिया आई ग करे वाली, नहीं तो पहले कुल होई जात रहा। बूढ़े पहले चाय बनाई के दे दियत रही, ओकरे बाद बिटिया के स्कूल के तैयारी करत रही। लेकिन जाने थी ना देवरनिया आई ग बाटी तब संभरबे करी, बहुत होशियार ही मटका नाव। बुआ जल्दी जाओ ना, चाहवा लेके आओ बनाई के। हाँ हाँ जाइत है। देखो सलोनी, एक हफ्ता बाद जात हूँ, खूब अच्छे से मन लगाए के पढ़ाई किहू, टीचर जौन पढ़इहें ध्यान से सुनियो, यहाँ वहाँ चक्कर मक्कर न किहू, ठीक है? शिकायत नहीं सुने चाहित है स्कूल से तहार कौनो। एक हफ्ता खूब मजा किहू चाचा के शादी में, तब पढ़ाई पे ध्यान दियो। ठीक है मम्मी। सासू अम्मा, चाय ले आइन बनाई के। लाओ दुलहिन, लाओ, लाओ, पी लियाई। ले अम्मा। बुक उक है ना कुल बराबर बैग में, पेंसिल वेंसिल? अरे वाह छोटका दुलहिन, का स्वाद बाटे चाय का। ऐसन चाय तो हम पहली बार पियत हई। इतना अच्छा तो बड़की दुलहिनिया नहीं चाय बनावत ही, जितना अच्छा चाय छोटका तू बनाए है। का बात करत हू सासू अम्मा, अबहीं एको दिन दुलहिन का आवे भय नहीं, हमरे चाहे का, हमरे खाने का निंदा करे लागियो। हैं, हम नहीं नीक बनाई थे? अरे बड़का दुलहिन, तुहू बढ़िया बनावत हिउ, लेकिन ई आज पता नहीं का डाले बाटी चाहवा में, अलग ही स्वाद आवत बाटे। यह नाते हम कहत हई दुलहिन, और कौनो बात नाई है, तोहरे हम खाने पीने के, चाय वाय के निंदा नाई करत हई बड़का। का हुअत बा? चमची? कुछ नहीं दखिनहा, ये अपने छोटकी दुलहिन के हाथ के चाय बनावा पीत है। बहुत बढ़िया चाय बनाई ही तोहार भतीजी। अरे दीदी, हमार भतीजिया जितने सुंदर बा ना देखे में, उतना सुंदर ओकर कमवा बाटे। ऐसे बनैबो करत ही बढ़िया चाय पानी। हाँ, सबके खान नाई कि लबर लबर कइ दिए। जरूर ये दखिनहा हमहीं का सुनावत ही। देखो ई कैसन आई के आग लगावे वाला काम करत ही हमरे घर में। हाँ, हाँ, हो दखिनहा भतीजी तोहरे मान गएन, चाय तो बहुत बढ़िया बनाई ही, एमा तो पास होइ गई, लेकिन आज इनके बा पहिला रसोई, आज खाना पानी भी इन्हें बनावे के बाटे, तो ओम्हा अगर पास होइ गई तो हम इन्हें खुश होइ के ना अपन पुश्तैनी सामान देवे, जैसे अपने बड़का दुलहिन के दिहे रहन। हाय रे दैया रे दैया, माता जी, पहिला रसोई खाना, हाय रे माई रे, कैसे हम करबै? चाय तो बनावे के रहा, बुआ बनाई के दे दी, अब खाना हम कैसे बनाइब? अरे मोरे माई रे, अब का करी? अरे दीदी, कौन इतना घाई बाटे? आजे पहले रसोई करवाइबू? रहे दो, दो चार दिन के बाद कराई दियो। आई दखिनहा, दो चार दिन बाद नहीं, हमरे यहाँ के रसम बाटे, दुलहिन के आवे के दूसरे दिन ही रसम होत है। हाँ, तो आजे इनके रसम ही पूरा होई। काहे दखिनहा, कोनो बात है का? हैं भतीजी, खाली चाहवे नीक बनावे आवत है, खनवा नहीं आवत है का बनावे? अरे नाई हो सलोनी के मम्मी, भतीजी हमार इतना अच्छा खाना बनावत ही ना कि मनई खात खात अपन अंगूरी चाट लिहे, इतना अच्छा खाना बनावत ही, खाना बहुत बढ़िया बनावत ही। उ का है ना, शादी के अबहिन थका हारा शरीर बाटे, ही नाते हम कहत रहन कि दो चार दिन के बाद बनाओ, और कोनो बात नहीं है। खाना बहुत बढ़िया बनावत ही हमार भतीजी, कुल मेर के खाना आवत है। अरे माई, ई बुआ का बोलत बाटी? ये और हमें फंसावती। हमरे कहाँ खाना आवत बनावे, हम कैसे बनाइब खाना? अरे मैया रे। ए छोटका दुलहिन, साग सब्जी कुल रसोई घर में धरा बाटे, तू जा अपन तौली व्यवस्था करो, पूड़ी सब्जी खीर उर बनाए डारो। हाँ सासू अम्मा, हम जाई थे तौली के सलोनी के स्कूल छोड़ के आई थे, फिर आइब छोटका के मदद कइ दियब। हाँ हाँ बड़का दुलहिन जाओ। चलो बिटिया, लेट होत बाटे। सलोनी उठो। ठीक है मम्मी। छोटका दुलहिन, तब तक व्यवस्था करो, अब बड़का दुलहिन अइहैं, तोर मदद कराई दिहैं, जा। हाँ, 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 ठीक है सासू अम्मा। बुआ, अब का करी? झूठे झूठे कह दिहू कि हमरे कुल आवत है बनावे, हमरे कुछ नहीं आवत है बुआ। अब का करी? अब हम कैसे पूड़ी सब्जी खीर उर बनाई? ए पगली, काहे टेंशन लियत है? तोर बुआ तोरे साथ में बाय, कहूँ दूरे ना ही दूरे। एक काम कर, जा ते थोड़ा बहुत सब्जी उब्जी काट, तब तक हम अपने घरे जाइत है, पूड़ी सब्जी बनाई दीत है और खीर आई के हम बताई देब, यहीं से चलाए वालाई के बनाई लिहू, ठीक है? पूड़ी सब्जी हम अपने घर से बनाई के लेके आवत है। ठीक है बुआ, तब जल्दी आयु। हाँ ते जा घर में, टेंशन ना ले, हम पीछे के रास्ते से बनाए के लेके आवत हई। चला हमार टेंशन दूर होई गए। सोचत हन जैसे हमार बड़की पतुआ बा, वैसे हमें छोट भी पतुआ मिल जाए। भगवान वैसे ही भिड़ाई दिहिन, सब कुछ में आगे बा हमार छोटकी पतोहियो। चाय तो एक नंबर बनाए ही, काहे झूठ बोली, बड़की दुलहिनिया से भी नीक चाय बनाए बा। लिया हमार भतीजी रानी पूड़ी सब्जी बनाए के ले आयन। खिरिया, खिरिया फोनवा में तुम्हें जैसे जैसे बतायन है वैसे वैसे ही बनाई है ना? हाँ बुआ, वैसे ही बनायन है। हे भतीजिया, सुन हम काव कहत हई कि जब सब खाना खाए बैठी ना तो तू ऐसे जतायू कि आज तू बहुत सारा काम कियो है और एकदम से थक गए हो, थक। हाँ, और हमार जेठान कुछ भी नहीं की है, ऐसन जतायू, ठीक है? लेकिन बुआ, हम तो कुछ भी नहीं किए ना, बस खाली खीर जैसे जैसे बताया है वैसे बनायन है। पूड़ी सब्जी तो आप बनाए के लेके आए गयो, घर के सारा काम तो हमार जेठानी की ही है ना। ए पागल, अपन दिमाग तो तू लगाए नहीं पाइबू, बौरहिन खान भोथा ऐस बनी रहती हूँ। हाँ, अरे जितना हम कही उतना कर, तोरे फायदे के लिए हम करावत है जौन करावत है। ठीक है बुआ, आप जैसे कहत हो वैसे हम करब। ठीक है, तो हम जाइत है, सबके बुलाए के परस के खियाई दियो। ठीक है। सासू अम्मा, कैसा लाग खाना? अरे छोटका दुलहिन, बहुत बढ़िया खाना बनाए है। अरे तो सासू अम्मा, बढ़िया रही नहीं, सुबेरे से खाने में ही लाग है। आज एकदम से रच रच के खाना बनाए न, खूब मेहनत किए न। छोटका दुलहिन हो, देखही में लागत बा तू बहुत थक गया है। ते काम कियो, खाना खाई के जाई के आराम कइलू, अब कौनो कामे में लगना लागियो। हाँ, बहुत सब आराम करत बाटे ई घर में अब। मतलब सासू अम्मा, आप कहे का चाहत हियो? इहे कहे चाहित है बड़का दुलहिन कि जेठान बन गए हो तो जेठानगिरी ना देखाओ, तनी काम में भी हाथ बटाया करो छोटकी के। बेचारी जब से आई तब से देखत ही उहे कुल काम करत हियो, तू आराम करत हियो। ऐसन कौनो बात नहीं बाटे सासू अम्मा, हमहू काम करीत है और घर में इनके खाना बनवाए के लिए हम मदद करे के लिए आयन है, तो ये मना कइ दिए कि जीजी रहे दो, हम बनाए लेबे। तो जनते हू शादी ब्याह कितना कुल कपड़ा लत्ता कुल निकला रहा, उ कुल धोयन सफायन, घर के सामान कुल यार वार भय रहा, कुल ओका कुल सहेजन, हम का बैठी है का सासू अम्मा? अरे अरे मलकिन, कितना बोलती हू, बस होई गए। अब का गिनावत हू का कि हम इतना काम कियन है? लागत अपने भतीजिया से जौन करवावत है ना, ओकर असर पड़त बा धीरे धीरे। सोनी के पापा, ई छोटकी जब से आई ना, पता नहीं का सासू अम्मा के होई गए बाटे। उन्हें ऐसे लागत है कि सबसे नीक हमार छोटकी पतोहिया बा, बड़की तो हमार केथू लायक नाहीं। हर एक काम में हमारे अब ऐब निकालत ही। बस बड़की दुल्हनिया बस, देखत हियो छोटकी दुल्हनिया के, कुछ एक जबान कुछ बोलत नाहीं, आ तू लटर लटर बोले जात बाटू। तनी सीखो कुछ ओसे, देखो कैसन चुपाई मार के बैठी ही। अरे दीदी, त हमरे घर के बहिन बिटियन के ई आदत नाई बाटे कि लिपिर लिपिर बोला करी। हाँ, हमें तो लागत बाटे कि तोहरे बड़की पतोहिया के ना हमरे भतीजिया से बहुत जलन हुअत बाय। अरे हे दखिनहा, तोहरे भतीजिया में ऐसन का बाटे जौन हम देख के जलबे? वो सकल सूरत से अच्छी है ना, तो उनसे हम बेकारो नहीं, हमहू सुंदर है, समझू? और काम बूत में भी हमहू आगे है। पता नहीं काहे सबके लागत बाटे ऐसे कि हम बेकार है, हम बेकार नहीं है। छोटकी दुल्हनिया बस, तोका हम देखत है, एक्को दिन भय आए नहीं छोटकी दुल्हन का, तोहर रंग रूप बदला बाटे जब से वो आए ही, पता नहीं का तकलीफ बा तुहे। सासू अम्मा, तकलीफ हमें नहीं, तकलीफ आपके होइगा बाटे हमसे। पता नहीं का छोटकी दुल्हनिया तुहे सुंघाई दिए बाटी, जौन हमेशा तुहे उहे नीक लागत ही, हम बेकार होई गए अब। ई का हुअत बाटे हमरे घर में, हैं? जौने सास पतोह का गांव गढ़ी में और मोहल्ला में चर्चा हुअत रहा कि सास हुआ तो ऐसन, पतोह हुआ तो ऐसन, कितने अच्छे से रहतिन, आज इहे सास पतोह टुटुर टुटुर लड़त बाटिन। समझ में नहीं आवत बा हमरे। बहुत सही, जैसे हम सोचत रहन कि ई घर में हुए, वैसे ही हुअत बाटे। अब जेठान न हमरे भतीजी के बूढ़ा के नजर से गिर जइहे और हमार भतीजी उठ जाई, उठ। अब जितना पुश्तैनी सामान अमान कुल धरे रहिहे ना, बूढ़ा कुल हमरे भतीजी के दीहे। हाँ, हम खुश होइ जाबा कुल देख के। हमार भतीजी बस खुश रहे ई घर में, जेठान जाए वो माई भक्खरे में। मार के करकच मचाए धारे हैं। इतना नीक रच के खाना बनाए बाटी छोटकी दुल्हनिया, खाए के बदा नाहीं हुअत बा। अपना तो कभो इतना नीक बनाए के दी नहीं, अब मिला बाटे खाए के तो खाए नहीं देती। नहीं, नहीं सासू अम्मा, खाई लो, हम तो कभो तुहे बनाए के नीक देबे नहीं किहन ना, हम तो तुहे उसिन उसिन के दियत रहन। छोटकी अब आए बा छौंक भूज के दियत ही, खाई लो, खाई लो, हम नहीं कुछ बोलब, हम चली जाइत है यहाँ से उठ के, हमें तकलीफ बा ना तुहे, तो हम ही चली जाइत है। अच्छा तो दीदी हम जाइत है भाई, अब तोहरे घर के कुछ अलग ही माहौल होई गा भाई, हमार रुकब ठीक नाई है। पता नहीं का होई गई बड़की दुल्हनिया का, हमरे कैसे निभाई भला, हमरे तो इहे टेंशन होई गई। अबहिन दुइयो चार दिन नाई भय आए दुल्हन का छोटकी के, ओका पता नहीं का जलन हुए लागे, का तकलीफ हुअत बाटे। ए बेटवा, अपने मलकिन के तनी समझाई लियो कि देवरान आए बाटी एक ठू दूसरे घर से, हैं? काहे इज्जत अबरुआ कुल लेवे पे उतारू होई गा बाटी? अरे छोट बहिन खान अपन माने जाने अच्छे से रहे, काहे इतना जलन रखत बाटी, हैं? ठीक है अम्मा, हम समझाई देब। एक हफ्ता बाद। छोटकी दुल्हन का हमरे एक हफ्ता होई गए, ना ओकर मुंह देखाई दे पायन, ना रसम भय रहा खाना का ओकर हम दे पाए रहन। पहला रसोई ओकर रहा, उहू नहीं दे पाए रहन, बड़की दुल्हन मार के ठान दिए रही करकचवे। निकाले है दुनो पतोहन खरती बनवाए के लागे धई दिए रहन, बड़की दुल्हन के दई दिए रहन, छोटकी दुल्हन खरती धई दिए रहन, तो ई पुरान पुरान लागत बाटे। बड़की दुल्हन के बुलाई के कह दी थे ले जाए सोनारे के यहाँ पालिश कराई दिए और छोटकी के तब हम दई दिए। लेकिन एक बार ओका बुलाई के दिखाई दी छोटकी के कि ये हुए पुश्तैनी सामान हुए, दुनो पतोहन खरती हम बनवाए धरे रहन, तो एका सफवाई दी फिर पहिना ओढ़ाए। ए पतोहिए, बड़की छोटकी, का हो अम्मा, बुलायु है? हाँ सासू अम्मा, का भय? छोटका दुल्हन हो, तनी हरिया ना होता। हाँ अम्मा, का भय? दुल्हन हो, देखो यह तुहे मुंह देखाई हार हम दीता है, लेकिन ई पुरान बहुत बाटे, एका पॉलिश करवावे का है। सोचत होबू कि बूढ़ा इतना पुरान काहे दियत ही? उ का है ना कि अपने दुनो बेटवन के बियाहे से पहिले हम बनवाए के धई दिए रहन व्यवस्था कई के अपने दुनो पतोहन खरती, तो ई पुरान लागत बा, ई नाते ई ना सोचू कि पहिना ओढ़ा दियत ही। बड़की दुल्हन के भी सेम ऐसे बाटे आ तोहरो बाटे, तो वह आए रही तो उन्हें दे दिए रहन, अब तू आही तो तुहे दीत है। तनी भर चटकट का मरवाई देब ना, सोनारा के यहाँ भेजवाई के, तो एकदम नया हो जाए। दुल्हन बहरिया हो तो पहिनबू ओढ़बू नीक लागी। ठीक है सासू अम्मा। तो बड़की रे, ले जा सोनरा के यहाँ आज का ले जा, पॉलिश करवाई दे और छोटकी का फिर दे दी हम। ठीक है सासू अम्मा। ए तो बड़की, ले जा धई दे अपने लगे, आज बिहान में ले जाए का अपन पॉलिश करवाई के और दे दी है। ठीक है। जा छोटका, तू अपन काम वाम करो, जा। ठीक है अम्मा। चलिए तनी भर आराम कैली, दुपहरिया खाए पिए है, थोड़े सोई जाई। का बबुआ, काहे हमें घर के पिछवा बुलायो है? कहत हई कि का चलत बा तोहरे घर में? तोहरे जेठान और तोहरे सास में हुअत बा खटपट कि नाई? हे बुआ, हमरे जेठान और सास में हमेशा झगड़ा हुआ करत है, ऐसे हमेशा रहिन का पहिले? भतीजिया हमार ना एकदम बउरहिए बाटी, बउरहिए। अब इन्हें का बताई कि पहिले सास पतुआ के गांव मोहल्ला में दूर दूर तक के ना चर्चा रहा कि सास पतुआ हुआ तो ऐसे हुए, इतने अच्छे से रहत रहिन। उ तो हम ही खटास डलवावत है तब हुअत बाटे। अब का बताई का हम? बताओ बुआ, हमरे सास में और हमरे जेठान में ऐसे हमेशा होत रहा का? दोनों जन में नाई पटत रहा? अरे पगली, कहूँ सुने है सास पतोह में पटरी कबो केहू घरे खात है? बहुत बिरले घर होई जहाँ पटरी खात होई। हाँ, सास पतोह ऐसे हमेशा लड़त बाजत रहिन, लेकिन जब से तू आए हो ना, तब से तहार जेठनिया के बहुत जलन होई गा बा तू से। ओका लागत है ना कि बुढ़िया छोटकी पतोहिया का ज्यादा मोहात ही, ई नाते बा और तुर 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 लड़त बाटी। हाँ, हुसियार ही तहार जेठनिया, ई नाते तुहें हम हुसियार करी थे, हुसियारी से रहो। लेकिन बुआ, ई सास पतोह में केतनो झगड़ा होई जात है, आधा घंटा में सुलह होई जात है। अब आज के ही देख लियो, इतना झगड़ा सुबेरे कर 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 भय रहा सूत उठ के, ओकरे बाद में ना, बूढ़ा बोलाई के हमें हार देखाई, कहीं कि ये हार तुहें हम देबे, फिर जेठान के हमरे दे दी, कहीं कि ले जा सोनार किहाँ पॉलिश करा लाओ। भुलाई गई कि झगड़ा भय रहा। का बात करत है? तुअर हार जेठान का दे दी है बूढ़ा, पॉलिश करावे खरती सोनार के दुकान पे। हाँ बुआ, बहुत पुरान बा ना, यही नाते बूढ़ा दी है पॉलिश करावे खरती। अरे पगलो, तो बूढ़ा के अपने समझाए नहीं पायु का? उनके मन में और दिमाग में भर नहीं पायु कि जेठानी जी का ना दियो बदले करे के, नहीं तो बदल उदल ली है या फिर हरवा हरवाई दिए, बेच वच दिए। लेकिन बुआ, ऐसे कैसे बदल ली है और बेच दी है? सेम वैसे बूढ़ा उनहू के दिए हइन, तो जेठानी जी ऐसे काहे करी है? रे हमार बौरहिया भतीजिया, तोरे दिमाग में ना गुह घुअरा बाटे, नहीं समझ पावत बाटियो, हैं? हम काव कहे चाहत हई? अरे तहार जेठान भले ना बदली है, ना ओकरे मन में कुछ हुआई, लेकिन तुहें अपने बूढ़ा के मन में ऐसे फर्क डाले के बाटे कि जेठान ऐसे बदली कैली हैं या फिर उन्हें जलन हुअत बाटे कि देवरान के ज्यादा भारी दिए हैं, हमें कम दिए हैं, तो ऐसा ना हो जेठान बदल लिए। ऐसे कुल ना तोहरे बूढ़ा के दिमाग में भरे के बाटे खिलाफ अपने जेठानी का। बूढ़ा के नजर से ना अपने जेठान के गिराई दो भतीजी। अगर तहार जेठान गिर गई ना, तो तुहें ऐसे हथवा पे लिए रही है तहार बूढ़ा, जौन कहबू तौन करी है, समझियो? लेकिन बुआ, ऐसन कुल करे के काहे कहती हो? अरे पगलाओ, तहार आदमी ना खूब पढ़ा लिखा सरकारी नौकरी करत है। ई घर में ना अच्छा खासा पैसा उहे कमात है। और तहार जेठवा ना खेती बाड़ी करत है एकदम निठल्ला, समझियो? कमाई धमाई ओकरे हुअत नहीं, और उहे पूरा घर तहार मर्द संभारे बाटे। तो हम का चाहित है ना कि ऐसे झगड़ा बवाल लगैबू, अपने बूढ़ा के दिमाग में अपने जेठान के गिरैबू, उनके नजर से गिर जाई ना तहार जेठनिया, तो तू जौन कहबू तौन तहार बूढ़ा कहिहैं। ओकरे बाद में ऐसे अपने बस में जब कई लेबू ना अपने बूढ़ा के, तो अलगौजी कराई लिहू। अलगौजी मतलब अलग। हाँ, अलग होई जाबू जब अपने जेठान से, तो तोहरे मर्दे के उतना खर्चा बर्चा नाई हुई, तो अपने मर्दे के कमाई तू मारू गुट्ट कई के धरी उठायु मलकिन पुरखिन बन जाबू। सही में बुआ, जैसे तू कहत बाटू, अगर वैसे कहब तो बूढ़ा जौन हम कहब तौन करिहैं, हैं? फिर जब हम अलगे हुए कहब तो अलगे होई जइहैं का? हाँ, हमार बौरहिया भतीजिया, जैसे जैसे हम कहत हई ना, वैसे वैसे करबू तो बहुत जल्दी अलगे होई जाबू। हाँ, फिर मलकिन पुरखिन तू होई जाबू, फिर मर्दे के अपने कान भरी अपने बूढ़ा के खिलाफ, फिर बूढ़ा से भी अलगे होई जाबू तो सारा कमाई या सारा घर के मलकिन अपने मर्दे के तू ही होई जाबू, रानी बन के तब रहू रानी। हाँ बुआ, हम रानी बन के रहब, पैसा में खेलब पैसा। सरकारी नौकरी वाले के मेहरारू होई आखिर, तो पैसा में तो खेलबे करब ना बुआ। तब मने और कहीं ना तो तहार हम बियाह करायन है कि तू रानी बन के रहो, ई ना तो कुल हम खेल खेलावत हई। अब जाओ तू जल्दी से जौन कहे है तौन कराओ, अपने बूढ़ा के कान भराओ अपने जेठान के खिलाफ कि अम्मा हो तू अन्ने हरवा दे के गलती कइ दिहू, हम अपने काने से कुल सुने नहीं से ऐसे बोलत रही। तनी दिमाग तुहू लगावो रहियो, पढ़े लिखे हो कि नहीं? जा जल्दी से जा, नहीं तो केउ देख ली हमें और तोका यहाँ पे तो नहीं ठीक है। ठीक है बुआ, हम जाइत है। जा, जा हमार भतीजिया जा। अबहिन हम तोरे जेठान से अलगौजी कराइब, फिर बाद में ना ये जौन बूढ़ा है टर्रा टर्रा खटिया बैठे बैठे पतोहन से ऑर्डर लगवावत ही ना, फिर बूढ़ा का बेटवा और महतारी में अलग करवाइब। फिर हमार भतीजी ना रानी बन के रही, सरकारी नौकरी वाली का मेहरारू खूब बन ठन के। सास और जेठान से जब हमार भतीजी अलगे होई जाई ना, तब कुछ और दिमाग लगाइब अपने लिए। बौरही तो हमार भतीजिया हइये बाटे, ओकरे मर्दे के कमाई ना हमहू थोड़ा बहुत अपने ऊपर हाँक लेबै। हाँ, नहीं तो शादी बियाह करायन, इतना मेहनत करन, इतना मेहनत करत चली आए है, तो का ऐसे सेतिम करबै? हमरो तो कुछ फायदा होए के चाही कि नाही? चली त घरे, जब यहाँ से बम ब्लास्ट के आवाज सुनाई देई, तब आइब हम दागे। हे सासू अम्मा, आपके नाहीं लागत बाटे कि जेठानी जी के हार ऊ पॉलिश करे के लिए दई के गलती करा गा है? काहे छोटकी दुल्हनिया, तोका काहे ऐसे लागत बा कि गलती करा गा है? काहे कि सासू अम्मा, हम अपने आँखी और अपने काने देख के सुन के आवत हई। हार आप दिहो पॉलिश करे के लिए, फिर वो अपने कमरा में गई, हार खूब निहारत रही और अपन सामान और हमारे सामान से ऐसे हाथ में लेके ना वजन करत रही, कहत रही कि छोटकी का हार ना ज्यादा वजन बाटे, बूढ़ा दुई अखियाही किही है, हमें कम वजन वाला दी है और छोटकी का ज्यादा वजन वाला दी है। बताओ सासू अम्मा, आप ऐसे किए हो का? हमें ज्यादा वजन वाला दिए हो, उन्हें कम दिए हो? का? का कहत है छोटकी दुल्हनिया? बड़की दुल्हनिया ऐसे कुल बोलत रही? हाँ सासू अम्मा, हम झूठ नाय बोलित है, हम अपने काने आँखी देख के सुन के आवत है, ऐसे बोलत रही। और तुहे भी उल्टा सीधा बहुत बोलत रही। कहती बुढ़ंचो जितना दुई अखियाही करत ही, उतने हम उन्हें बताइब, इतना सताइब, इतना सताइब कि परेशान होइ जइहैं। मन तो कहत बाटे कि गटइया दबाई दी, बुढ़िया मर जाए जौन दुई अखियाही करत ही। ऐसे कुल बोलत रही सासू अम्मा जेठानी जी। अरे बाप रे बाप, इतना कुल बोली गा है, हमें मारे वारे के भी बोलत रही। न का सासू अम्मा, ऐसे बोलत ही आपके बारे में, हमें बहुत बुरा लाग है सुनि के। बताओ आप कितना बड़की जेठान के मोहात हो, कितना मानत हो, तिनी भर झगड़ा का हुआ था, आप भुलाए जात हो कि झगड़ा भय बाटे, तुरंते बोलावे लागेलू बड़की दुल्हनिया, बड़की दुल्हनिया, और वो नाई भुलाती। हमें तो ऐसे लागत बाटे कि हमार हार अब वो ले ली है, दी है नाई। हाँ, काहे कि उनके मन में खोट आइ गा बाटे। और सासू अम्मा, हार ले ले तो ले ले, हमें कोनो फर्क नाई पड़े वाला है, लेकिन अगर तोहरे साथे कुछ उल्टा सीधा करिहैं और ऐसे चलत रही तो हम उनके साथे रहब नाई। हमन के अलग कइ दिहो सासू अम्मा, हमरे में रहो तू और उन्हें अलग कइ दिहो, अपन साइड में रहिए। अरे, अरे दुल्हन, एतना दूर तक ना जाओ। हम बोलाई था ना बड़की दुल्हनिया से, पूछी था कि तू ऐसे ऐसे काहे बोली है, और हार हम वापस ले ली था, उन्हें नाई पॉलिश करावे के दिया बाय। ऐसे कैसे दुल्हनिया बोल सकत ही कि हम तुम्हें ज्यादा दिए, वका कम दिए है, हैं? बराबर का हम बनवा ही, बराबर का है। 20 ग्राम का हार तोहार बाटे, 20 ग्राम का उनका बाटे, एको मिली ना कम बाटे ना ज्यादा बाटे तोहरे दोनों जन में। ऐसे कैसे दुल्हन के मन में फर्क आइ गा? हम बोलाई था ना। बड़की, ए बड़की दुल्हनिया। हाँ सासू अम्मा, का भय? बड़का दुल्हन, जौन हरवा छोटकी के दिहे रहन तुम्हें पॉलिश करावे के, ले आओ तो, ले आओ, हम कराई लेबै, लेके आओ तो। का भय सासू अम्मा, दिहे रहो तो हम कराए के लेके आवत है ना, हम जाते रहन आज बाजारे। कौनो जरूरत नाई बाटे दुल्हन, तोरे मन में इतना कुल चलत बाटे, हम नाई जानत रहन कि तू ऐसे सोच सकत हो। बताओ ई, तू ऐसे कैसे बोल दियो कि हम छोटकी का ज्यादा दिए थे, तुम्हें नाई दिए है, हैं? यहाँ तक तू हमें मारे के भी धमकी दिया बाटियो, कहत बाटी बूढ़ा मरतो नाई है। दुई अखियाही करत है कि तै बदली बदली है, जब से छोटकी दुल्हनिया आए बाटी, पता नहीं का तोका तकलीफ बाटे छोटकी दुल्हनिया से। हाँ, अरे सासू अम्मा, ई कुल का बोलत बाटियो? ई कुल बतिये हम नाई किहन है। हम तो तैयार होई के जात रहन पॉलिश करावे। ई के कह दीस तू से कि हम ऐसे कुल बोलत रहन? चोर जब पकड़ा जात है ना दुल्हन, तब ये कहत है कि हम नाई चोराएन है, तो तू कैसे कहबू कि हम कहन है? हैं? सुने ना हम कहूँ से, जहाँ बोलत रहू ना, तहाँ के केहू सुनी सा है, समझियो? और जाई सीध कायदे से हार लेके आओ, जौन तुम्हें दिया ना, हम पॉलिश कराई लेबै, लेके आओ तू। ठीक है सासू अम्मा, हम लाए के दे दीत है, लेकिन जौन कुल भी सुनी हुआ ना, जे भी तुसे कुल कही है, कुल झूठ हुआ है। हम ऐसन कुछ बोलबे नहीं कियन है। ज्यादा का बोधन गढ़ो ना, अब जाई लेके आओ हार। ठीक, हम लाइत है। हमार बुआ जैसे कह रही वैसे ही हुआ त बाटे कुल। बूढ़ा के नजर से हमार जेठान गिर गई गिर। अब तो जौन हम कहब तौन अब हमारे बूढ़ा कहिए। बस 2-4 महीना का और बात बाटे, फिर अलगे होई जाबे हम। सासू अम्मा, हे सासू अम्मा। का भवा? अरे अम्मा, हरवा जौन दिहे रहू छोटकी का पॉलिश करावे के, हाँ, हम ले जाके अपने कपटवा में धई दिए रहन। हाँ, कपटवा में नाई बाटे, कान का होई गे हरवा अम्मा? ऐसे कैसे कहाँ चला गा बड़का दुल्हन हरवा, हैं? तू दिए रहन ना संभाल के लेके जाए, अपन पॉलिश कराए के लेके चली आयो, तो तू कहाँ हरवाए दिहू? कहूँ ऐसन तो नहीं कि तू ले लिहू? ऐसे भी तुम्हें छोटकी से बहुत जलन रहा, हैं? तुम्हें लागत रहा ना कि हम ओका ज्यादा दिया थे, तुम्हें कम दिए रहन, ई नाते तू अपनी आ लिहू का? ऐसे बतिये बाटे सासू अम्मा, ऐसे बतिये बाटे। बोलत तो रहबे की कि हमें कम और छोटकी के ज्यादा दिए थी, ई नाते ये पूरा हमार अपनी आइली। कहत रहे ना सासू अम्मा कि इनके मन में ना बहुत कुछ चलत बाटे, बहुत कुछ चलत बा। देखेव सासू अम्मा, देखेव, अबहिन दुइयो चार घंटा नाई भा दिए हार, हरवाए दी, हरवाए। आए के कहत बाटी कि हेराए गए। हेरान हेरान कुछ नाई बाटे, अपनी आए ही अपनी आए। हाँ, मने अपना नाई लिही त का हरवा का हाथ बड़ होई के का चल के चला गा घरा में से कहूँ। बोल रे बड़की दुल्हनिया, बोल, का सच्चाई बाटे? हैं? तही लिए है ना हरवा? और न त का दीदी, तारी बड़की दुल्हनिया हार चोराए बैठी है, और के ले ली हार, हैं? और कोनो बाप रे, बुआ तो फंस गई। अरे मैया रे मैया, माता जी, ई तो अपने चाल में हम खुदे फंसी गएन। हाँ, बिना कुछ सोचे समझे एक पट्ट से बोल दिहन। अब का बोली? हाँ, बोला दखिनहा, बोला, ई तुहे कैसे मालूम पड़ गए कि हमरे घर में हार हेरान है? कहीं तू ही तो नहीं लइके गई हुआ हरवा चोराई के? अरे सलोनी क मम्मी, सोच समझ के बोला, ई का बोलत बाटू? हम कैसे तोहरे घर में से हार चोराई लेबै, हैं? जैसे तू अपने पतोहिया के अगवारा पिछवारा से कान भर भर के सिखावत बाटियो, वैसे वैसे हरवा तो चोराए सकत हियो। हाँ? ए, सासू अम्मा, कैसे मालूम पड़ गए? बुआ हमें पिछवारे बोलवाई के कुल सिखाई हैं। का बे छोटकी दुलहिनिया, काहे हवा उड़ी गे तोर, हैं? सही बा ना ई? बुआ तोर बहुत सिखावत ही ना तोका? का बोला तू सासू अम्मा? कुछ समझ में नहीं आवत है। ए छोटका, जौन तू बनी बौरही बनी है, बौरही है नहीं तू, हमन के पागल समझे हू का? का कहत हू जेठानी जी? ए छोटका दुलहिन, जब से तू बियाह के आई हू, तोहरे आगे पीछे तहार बुआ जौन डोलत ही ना, कुल समझ में आवत बाटे। जौने दिन आई हू ना, ओकरे दूसरे दिन तहार बुआ तहार जौन कान भरत रही ना, हमहू बड़की कुल सुन लिहा ना। खाना तो हमें शक होई गा रहा, काहे कि ओकरे हाथ के हम दखिनहा के तोहरे बुआ के हाथ के खाना खाए रहन। समझ में आई गा रहा कि यू खाना तू नहीं, तहार बुआ ही बनाए हैं, समझियो? तहार बुआ जौन खेला खेलत रही ना, हमरे घर में आग लगाए वाला काम करत रही, भड़कावत रही तुहैं, हैं? हमरे बड़की पतुआ के हमरे नजर से गिरावे चाहत रही ना, तो ऐसन कुछ भी नहीं हुई। उ तो हमहू हम बड़की दुलहिनिया मिलके ना ऐसे करत रहन कि तोहरे और तोहरे बुआ का लागे कि हाँ, उनके खेल ना सही जात बाटे। हाँ देवरानी जी, हम्मे और सासू अम्मा के तोहरे बुआ का तहार कुल समझ में आवत रहा, कुल हमरे सब सुन लिए रहन कि तहार बुआ तुहैं कैसे भड़कावत बाटी। हमरे सब ना अच्छा समय के वो करत रहन कि जब समय आई तब तोहरे लोग के हमरे सब सबक सिखाइब। आज उ समय आई गा रहा, काहे कि सर से ना पानी बहुत ऊपर होई गा रहा। लेकिन हाँ, हमरे घर के अथु में बहुत दखल अंदाजी दे दिहू तू। अब निकल जाओ, निकल जाओ ई घर से, आइंदा पीछे मुड़ के कभो देखियो भर ना। ई तहरे भतीजी का ससुराल हुए, तहार नहीं, जौन जब मूड़ हुआ था तब चली आवत हू लिब लिब। ब्याह शादी कराई दिहू, बस उतने तक तहार उ रहा। अब भतीजी तहार नहीं, हमरे घर के पतुआ हो, हमार देवरान हो, हमार परिवार हुए। हमरे सबके कैसे रहे के बा, कैसे राखे के बा, हमरे सब देख लेब। तू ना बीच में पड़ो, बाहरे वाले हो तो बाहरे ही रहो, घर में घुसे का आदत ना डालो। हमरे घर में फुट मस डालत रही हमरे देवरान जेठान सास पतुआ में कि हमरे सब अलगे बिलगे होई जाई। अरे आज हमार देवर बबुआ सरकारी नौकरी पाए ही ना, तो उ हमरे मर्दे के दौलत, हमार मर्द मेहनत मजूरी कई के पढ़ाइस लिखाइस, तू ही का भाई भाई आरू अलग करावे, हैं? कब्बो भी हमरे घर में, हमरे आस पास, हमरे आजू बाजू में कहूँ भी देखाए ना पड़े तू। चली जा हमरे घर से, कब्बो पलट के देखियो ना, निकला हमरे घर से, निकला। हम तो जानत रहन कि बहुत नीक हऊ दखिनहा, लेकिन तू महा चुगलखोरनी, घर फोड़नी हऊ। निकल जा, हमार बड़की पतोहिया कहत बा, निकल जाओ, नहीं तो लाठी डंडा लेके मार के खदेरब तुहैं। निकला। सुनो दखिनहा, अगर तू चाहत हो कि तहार भतीजी अपने ससुराल में खुश रहे, तो ओकर जौन मदद करत रहू ना, उ कुल कभो भी करे के कोशिश भी किहू ना। अपने दम पे तहार भतीजी अपने ससुराल में खुश रह सकत ही, समझू? तो कभो भी दखल अंदाजी हमरे घर पे ना किहू। उ तहार भतीजी बाद में अब ई घर के पतुआ हो, पतुआ कैसे राखे बा, कैसे रही, उ कुल अब हमरे सबके जिम्मेदारी बाटे, ना कि तोहार। तो तू टेंशन ना लिहू, तू जाओ। हाँ बुआ, आज के बाद हमरे ससुराल और हमरे परिवार में घुसे के कोशिश ना किहू। आपके भतीजी हम बाद में, ई घर के पतुआ पहिले हई। सासू अम्मा, जेठानी जी, हमें माफ कइ दियो। हमें अपने बुआ के कहे में नाई आवक रहा, हमसे बहुत बड़ा गलती होई गए। कौनो बात नहीं दुलहिन, गलती इंसान से ही होत है, लेकिन अब से ध्यान रखियो, अगर कौनो बाहरी इंसान अपने घर परिवार में घुसत है ना, तो ओकर अंजाम बहुत बुरा होत है। तो आइंदा याद रखियो दुलहिन, इतना तो समझदार है ना। हाँ छोटका दुलहिन, अपने बुआ के बात के ना कभो भी उ ना लिहू। हम तहार बड़ी बहिन के जैसे रहब, जेठानी नाई। अपने दोनों जनी ना इतने अच्छे से रहा जाई कि पूरे गांव मोहल्ला में ना अपने लोग के चर्चा चली, चर्चा। तो केहू के कहे में नाई आवक चाही देवरानी जी, भले तहार बुआ हुए। हाँ, अच्छा चीज सिखौतीन तो हमरे सब नाई मना करतेन, लेकिन वे अच्छा नाई, घर फोड़े वाला काम करत रहिन, एकरे वजह से उन्हें अपने घर से भगावे के मजबूर होई गएन हमरे सब। हम समझ सकित है जेठानी जी, आइंदा हम ऐसन गलती नाई करबे, केहू के भी हम अपने घर में घुसे नाई देबे बाहरी आदमी के। तो हमें माफ कर दो, जैसे आप कहत हो वैसे हमरे सब रहा जाई बहिन बहिन के जैसे। और सासू माँ के भी कोनो तकलीफ नाई देवा जाई, कोनो भी ओरहन के ओथू ना देवा जाई, अच्छे से रहब। सासू अम्मा, हाथ जोड़ित है, माफ कर दो हमें। ठीक है, ठीक है दुलहिन, जाओ, अब हमार मूड़ पिराए लाग है, जल्दी से जाइके चाय बनाइके लइके आओ, पी, हमार सिर दर्द कम हुए। ओकरे बाद चले के बाटे सोनारे के दुकानी पे। चलो सब जनी, जौन तोहरे लोग के लेवे के बाटे ले लिया, वैसे हार भी पॉलिश कराई दिया। ठीक है सासू अम्मा, लेकिन सासू अम्मा, हमें चाय नाई आवत है बनावे। अरे तो हम कौने दिन रात खरती कामे आए देवरानी जी? चलो चलो, तुम्हें हम चाय बनावे के सिखाइत है, धीरे धीरे हम तुम्हें कुल सिखाई देबे। चलो, जरूरी नाहीं बा हर एक चीज सब नैहरे से सीख के आवे, कुछ नैहर से भी सीख के आवत है, कुछ ससुराल में सीखत है। तो चलो, एकर तुम्हें दिक्कत नाहीं होए पाई। आओ चलो, हम सिखाइत है तुम्हें। केतना अच्छा हमार ससुराल है, केतना समझदार है। आ हम काव करत रहन, बहुत बड़ा गलती करत रहन, भगवान हमें माफ कियो। ठीक है दुलहिन, जा जल्दी से बना लाओ चाय, ओकरे बाद फिर बाजारे चला जाए। ठीक है अम्मा।